रूपा, अबकी बच के रहू। का कहा सरदार, अबकी तोका मार देंगे। तोका हम बताइ दे रहो, झूठे नदी में फेंक दे। अबकी तोका गड्ढा में फेंकब, लेकिन गड्ढा में डुबो डुबो मार दे रूपा। तू बची रह रूपा, आवत ही हम तोका मारे। सरदार, का हो सरदार? सरदार, जैतपुर वाले तोहका पकड़े बिनु जाल बिछाए हैं, रेघवा पे मेला लगावत हैं। मेला, मेला, लोमड़ी ने गुज्जर का शिकार करने के लिए मेला लगाया है। हाँ सरदार। मेला, मेला। लोमड़ी ने गुज्जर का शिकार करने के लिए रेघवा मेला लगाया है। हाँ सरदार। तो हम का जात बा, अबकी मेला में न चलना, सब घर लौट उठे। रूपा क का हो सरदार? रूपा, हम का जात बा यार, अगर तू झाड़ू में खजाना लूटे रहबे तो रूपा हजार ठे मिल जाएंगी। वो ठीक कहत है सरदार। सरदार, डाका फिर कहाँ पड़े? तोरे भौजी घर में डाका अबकी पड़े। का हम सुने रहे तोरे भौजी शादी ब्याह में ढेर सोना चांदी हीरे पाए रहे। यार सरदार, कसम हमारा घर छोड़ दिया, तोहरे साथे बराबर ड्यूटी देते ही। कैसे छोड़ दी तहार घर हम? ना कमाई हमारे पैसे होते ही नहीं, ना तहार घर छोड़ दी हम। हमारे साथे चल के लूटे रहे, आते जाते ही सब रखे बाटे ओकर हिस्सा। ठीक है सरदार, तो हमें से एक यह हिस्सा ले ले है। मतलब? मतलब दो हिस्सा हमारे, एक हिस्सा तहार रहे। गुज्जर के बात माना करा करा, ठीक बा? ठीक है सरदार। सरदार, जर्दा उर्दा लेवत बनवा। लेने तो बनवा ना। सरदार, हमें लगे ना नहीं। सरदार, अबकी ये महीने में कितो डाके नहीं पड़ा। ई में हम डाके नहीं पड़ा अबकी? हाँ सरदार। No, no, no. ऐसे चला तो हम सब खाए खातिर मर गया यार। वो तो तुम्हारी गया भाई कह रहा अगर ये चले। ये होए, केकरे घर हम डाका अबकी डाल जाए? सरदार, कहते तोरे घर में डाका डाल ली। खबरदार, अगर गुज्जर घर में डाका डाले के हिम्मत करे, जे सबके घर में डाका डाले, तो उनके घर में डाका डालबे? का लिए? हाँ सरदार। पहले ही बताओ, रूपा के एको बहिन बाटेन कि नहीं आई? सरदार, पता करे रहे, वो अकेले भी, ओकर एको बहिन ना आई है। सरदार, हमके बताओ, तू ओकर मार दे रहे, कैसे बच गई? हमको चूतिया बना कर चली गई साली। आपको सरदार, तो हो कैसे चूतिया बने दे? हम कहता फेंक दा नदी में, हम गए फेंके नदी में और फेंक चला गए, फिर गए सब देखे नदी में गढ़ा रहा। अबकी रूपा पाव मारिन डालम, पहले चला जा पूरा घर लूट गया है, का के सब मेला लगाए बाटे। सरदार, पर डाकू ना आई है ना पहले के ज्यादा ना? डाकू वैकेंसी निकाल दी जाए। कितना वैकेंसी? 60,000। अगर लीक हो गया सरदार तो? लीक होए तो लीक होई, अपन सब तो फायदा होए, अपन सब का तो सब आएंगे। हाँ, वो सरदार सही कहते हैं। अपन सब पास कितना हथियार बा, गन बंदूक? सरदार, कट्टा तो अपन सबके 250-300 बा। हाँ। कट्टा तो बहुत बा, लेकिन हमन गोली नहीं, गोली खोखा बा। का लिया? जी सरदार। जेकर सरदार ने पकड़ लिया, हमें वंश बढ़ावे बा अपन। सरदार, पर आप सदियत ना बाबा। अच्छा, ना को सब छोड़, पहले बीड़ी लाओ। सरदार, पैसों कहाँ बा दे? जे ठेला ठेल रही है, उनके जैसा वाला जे लूट रही है पूरा दुकान। ठीक सरदार। जे लेके जे। ठीक। तब ले हम अपन कसम सब कैली रूपा क मारे खातिर। ठीक सरदार। गाड़ी बनाई ली। ठीक सरदार। रूपा, अबकी बच के रहू। का कहा सरदार, अबकी तोका मार देंगे। तोका हम बता दे रहो, झूठे नदी में फेंक दे। अबकी तोका गड्ढा में फेंकब, लेकिन गड्ढा में डुबो डुबो मार दे रूपा। तू बची रह रूपा, आवत ही हम तोका मारे।